तोहरे संगे घूमत घूमत सारे जिंदगी हमार बर्बाद हो गई। अबे ए छेदिया, हई देख बे, अबे सारे 10वीं फेल लड़कों के लिए 18,000 रुपया महीना नौकरी। अबे मर्दे, अरे सारे, अरे बे, 18,000 रुपया महीना। अरे बाप रे बाप, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, 18,000 बे, सोच। अबे इतने में तो हमने एक गाड़ी निकलवा लेवल जाबे, केटीएम, महीना के किस्त आराम से भरा जी। हैं? अबे देख, हम कहत रही ने, देख हमने, दे साले हमें कोसत रहे ने कि पढ़े लिखल देख ना बने, पहले गोबर देखा छब्बे। कौन कमवा है? देख रहे, लिखल है कि झूठा? निहुर के मारे वाला काम हो। कौनो भी काम रहे, बस काम होने, बस बात खत्म। हमरे पढ़ाई 18,000 ना बस वाला। साले महीना हो, 18,000 मतलब समझत हुए, कुछ कहा लो। हमके ना मालूम। हमका ना मालूम? हम पढ़ला नाई। तो पढ़ले ना हुआ तो गोबर उठाए वाला काम होई? होई ने, कोनो ना कोनो काम हो बस। हाँ, देखा, पेपर में आ लो, पहले ही बताओ। कौन कमवा है? कौनो भी होई, निहुरे वाला काम रहे तब हम करब। आय? हाँ? चला आवा निहुर जा। निहुरे के रही तो न करब, अगर निहुर के मारे के रही, मतलब का? फरसा वाला काम। हाँ। ऊ कुल काम कइ लेब। हाँ, ऊ वाला काम ना, नहीं, नहीं, खेती गृहस्थी वाला काम कइ लेब। त ई कुल छोड़ा, कहाँ पहिले? हैं? अखबार कहाँ पहिले? हम ये भी देखा, नमकीन लेके लिए खात खात। आज केकर मुँह देख के उठे ला सुबेरे सुबेरे? सुबेरे? जरूर अपने भौजी के पीछे वाला सीन देख ले होई। करे? कौन चीज? हैं? भौजी के देख ले का आपने? नहीं। हाँ। भौजी के ना देख ले। हाँ। भौजी के बहिन के देख ले। आज तोर दिन बहुत उजियार हो। आज तोर भविष्य एकदम चमकत बेटा। जहाँ पहिले ना तोर लॉटरी, तोर भाग्य जाग गल। 18 हमरे पढ़ऊ ना वाला। तोरे पढ़े ना वाला ने? तो लीलू भैया पढ़ ले उन्हें 5 तक। हाँ, तू पढ़ ले हुआ 5 तक। हाँ। अरे भिखरिया। हाँ। करबे कि नहीं नौकरी? करब। हमने जातिला, हम और सोना जातिला। हमहू करब। तो करबे? मार्कशीट दे, मार्कशीट रख ले हुए, पढ़े लिखे ले। मार्कशीट कहाँ, पढ़ल लिखल नाई। आंगनबाड़ी वाला मार्कशीट ले ले आए। हाँ, आंगनबाड़ी वाला हो जाई उसे। आधार हाँ, हो जाई। आधार कार्ड ना चले थे पर, खाली मार्कशीट चलेला। कौन? अगर तू ये एको पास कर रहे तो तोर काम हो जाई। ठीक। कुछ तो पढ़ल लिखल देखेबे कि फ्री फायर में तोरे 18,000 रुपया दे दी। हैं? बात वहाँ 1-2 रुपया ला ना हो, 18,000 रुपया महीना वाला बात हो। जा, जैसे बढ़िया हम साला खेती कर ले। तू खेती कर लिए, तू कुकुरों का गड़ियों धो लेबे ने, तब उतना ना कमा पइबे बेटा। अगर कमा ले ली तब? अगर कमा दे लेने, वो दिन लीलू भैया तोरे मेहरारू को उठा ले जाएंगे खड़े खड़े। हाँ, हमार तो अभी सदिया न होई। तोरे भौजी उठा ले जाएंगे, यानी छेदिया के मेहरारू के। हाँ, इससे कहा तब। सुन, ए, चले के बा। क्या? सरकारी नौकरी देख के हमने करे के बा और झंडा गाड़ के आवे के बा। सही। 18,000 रुपया महीना बा, ठीक हो? लगत हमें नरेगा वाला ते ना बावे। हमें लगत वह सड़किया जौन वहाँ बनत हला, हाँ, वो कहाँ कतुरुआ घरवा के लगवा, हाँ। वो लगत कमवा। अबे लेकिन धूल मिट्टी बहुत ज्यादा उड़ेला। बहुत ज्यादा बीमार हो जीबा। बीमार हो जाए जितने धूप भी इतना तेज लगत है। धूप लगत हो? तब का? धूप बा, इतना बढ़िया मौसम में धूप बा। अभी हम ये तू जा गाड़ी पे दिया भारत हुए। अबहीं तो सुबेरे के टाइम, अभी देखा दोपहरवा इधर जब घमवा लगी ना, धुपवा लगी, तब समझ में आई तोरे। कम से कम दिन भर के खइले से मरले से बढ़िया नौकरी दू पैसा कइ लेबे, कमइबे। ओसे ले ज्यादा लग जाई बीमार हो जीबा त। ओसे ज्यादा लग जाई बीमार हो जीबा? हाँ। अगले साल बीमार भला ले कुछ लगइले रहले? के? ते। तू बीमार भला तो हम का लगई? ते बीमार भइले रहले, ते कुछ लगइले रहले। हाँ, दवाई कइले। कहले कि अरे ज्यादा लीलू भैया, हम कइले वैसे टेढ़े सोझे करत करत हम सही हो जाई। दवाई कइली तब लंगड़ाते हुए? हाँ? लंगड़ा लेते भैयो। उ तनी मनी लंगड़ाइबा करब। हाँ, तो बेटा देख, दवाई ना करबे तो ऐसे ही होई, और दवाई ना कइले नहीं, दवाई पतीला। हाँ? हमरे लगवा सुत गले ले, ऐसे लंगड़ात रहा। केकरे लगे? हमरे लगवा सुत गले ले, ऐसे लंगड़ात रहा। नहीं, नहीं। कांड के दिले करत क्या मैं? नहीं, खटिया से गिर गए है। खटिया से गिरले कहीं कुछ काट के ले करे तो? नहीं, ओकरे झूठ बोला था उ सरवा। ते सुन, एक पहले फाड़ के ले ली हम। फाड़ा मत। फाड़ के ले ली। अच्छा, तो वैसे का? हेराए नहीं, नंबर पर दे लो मालिक के। मालिक के फोन लगा। मोबाइलिया तोरे पास है। मोबाइल अपन दे रहे, चलिया। मोबाइल दे। मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया। ओकरे पहले कितना रही? ले ला, ओकर रिचार्ज खत्म हो गया। हमार ना, हमार आईफोन है। चल ले भिखारिया, साथ जो अपने से कर लेती ला। नंबर बोल, ठीक हो? नंबर बोल, नंबर बोल। 0। हाँ सारे, अनपढ़ सारे। 50524750। घंटी जाते, घंटी जाते, हैंड फ्री करे, हैंड फ्री। Hello, ma'am, ma'am, I love you ma'am. Ma'am नहीं, I love you आपको नहीं बोल रहे हैं, हम अपने बंदे लोग को बोल रहे हैं। हाँ, भाई लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दो। नहीं, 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 सुनिए क्या बोल रहे हैं हम। ये आपने छपवाया है कि 10वीं फेल लड़कों के लिए 18,000 रुपया महीने का। हाँ, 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 जी, जी। हमारा वो दोस्त है, सोहन दोस्त है। सुबह नमकीन लाने गया था, तो वही पाया है आपका ये, हाँ। पेपर। चुप से। पेपर, लव लेटर वाला नहीं। तो सुनिए क्या बोल रहे हैं। अच्छा मैम, ये बता सकती हैं, ये काम कौन सा है जो इतने ज़्यादा पैसे दे रही हैं, वो भी हम जैसे नौजवान को, पढ़े लिखे, वो भी बिना पढ़े लिखे? अनपढ़। अनपढ़, घोड़ा छाप। भैंस चरावे वाला। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। मैम जो दे रही है ना, मैम का एक विदेश में फैक्ट्री है। कौन सी? मैम, कौन चीज़ का? अच्छा, अच्छा। मैम का एक विदेश में फैक्ट्री है, पैखाना में। हाँ। उसको खाली जीभे से चाट करना पड़ेगा, चाटना पड़ेगा। तुम ही चाटना, हम नहीं करेगा। जाएंगे। मैम, ये बताइए, जीभ से चाटने के लिए आप 18,000 रुपये महीना दे रही हैं? हम नहीं जाएंगे। अपना चाटना। तुम जाओ। हमारे दोस्त के पास जीभ नहीं है, उसके पास हाथ है, तब उसको कितना मिलेगा? तू जो बे, हम ना जाब। हम लोग अथुआ करेगा, मोटा काम करेगा हम लोग। जाओ। हम लोग जाएंगे लेबर सट्टी में खड़ा होके जाएंगे। रख, रख, फोन रख, रख, फोन रख। हाँ, रखिए। करे, तब्बे हमें देख, दाल में काला लगा था ले। तुझसे का कली की? इस साले कंपनिया वाले ने बेफालतू के छपवा देवलन सालन कुल। नहीं, कतला चाही, जाई, जाई, जा, चाटा। आप का जाबी, ये सारा जीभे से चाटे के परी, के चाटे वाला काम करी? ते करबे? तू। हम ना करब। लसरियात हला। हाँ, बात करे। साले मलिक छुए का? तू जो लसरियात हला। साले बढ़िया साला लेबर सट्टी में जाके काम कर ले। और का मर्दे, एकदम हाथे से माला काछे पूछे वाला काम रहते, कई लेवल है, जीभी से के चाटी बे? ते चाट सकल है। वैसे भी रोज चाटेला अपने मेहरारू के। तू चाटे नहीं। तो हमने, अच्छा। कौन चीज चाटेला मेहरारू? हाँ? थरिया खाना? लैट्रिन। वही चाटा लेने, वही। अच्छा, ए, ज्यादा ही नौकरी, नौकरी की माँ की घोसड़ा। कौन सी? घोसड़ा। इसको फेंको। घोंसला। आज से हम लोग अखबार उखबार पे भरोसा नहीं करेंगे। लेबर कइ लेब, मजदूरी। मजदूरी कइ लेब। हाँ। दूसरे के ठोकू बजाऊ लेब। हाँ। गुलामी कर ले, मतलब। गुलामी कइ लेब। लेकिन हम खेती करब, लेकिन नौकरी ना करो। लेकिन लेकिन हमके ना मालूम। लेकिन अखबार के भरोसे पे हमने के विश्वास ना करे के। ना रखे के हो। ना रखे। और रखला ते का हो जाई? ना, मतलब ना हो कुछ होई। चाटे के हो जाई। चाटे के पड़ी, ठीक है। और 18,000 रुपया महीना मिलब इतनी आम बात ना बा। ओकरे लिए कई दिन मजूराना करे के पड़ेला। हाँ। तब जाके 18,000 रुपया महीना सब कमाला महीना 1.5 महीना करबा तब। वो नाइट ड्यूटी मिलाए के। थोड़ा ज्यादा भैया, मने बेरोजगारी से ही। चला, अब ठीक है। हम जाती घरे। जा, हमरे नींद लगत, हम जाती सोए। जा सो जा, हाँ, तू जा घरे, हम जाती घरे। हम वही जा रहा। ये लिलुआ के चक्कर में रहबा, बर्बाद हो जिया मर्दवा सनी। सब जगह चली जाई। बैठल हूँ हमरे लगवा। हाँ? बर्बाद हो बिदा। ओ, छेदी बिया कलन बैठ तनी देखी का सब जगह चली जाई, बता। बैठ के का सुंघे बिदा बैठल हुए? नहीं, सुंघावे दे बैठल ही। सुंघावे बिदा। हमसे बस करबा, जो, जो गाड़ी पे हल्दी लगवा के आ जाओ। ओ जा बैठल है तो ओकरा जो, ओ जा बैठल है तो ओ जा ओकरा जो। सगरो का तुम जो, जो बे अपने ना जाथन। हम जाती घरे, जाती है, भग। चल जो।